साथिया नहीं जाना कि जी ना लगे। चलो भैया, देखा जाए जरा भैया। है कोई अंदर? आओ, आओ भैया, आओ। हाँ, ईंटा ले रहा। ईंटा लेबे हो? हाँ। का कहो भैया? अरे, ईंटा ले जाबे रही। हाय भट्ठा। कौन ईंटा लेबे हो? अरे, बढ़िया ईंटा ले जाए। ये ईंटा तो तमाम गांजा है, जौन ईंटा लिए हुए तौन ले लियो। तो बताइयो तो, चले देखाइयो तो। अरे तो देखाइ देबे, पहले दाम वाम सुन लियो। तो का भाव दिया? भैया, अउगल है 8000 मा। अच्छा। हाँ, ये पीला है 7200 मा। अच्छा। और खंजर है 5500 मा। अच्छा। हाँ, तो दिखाओ फिर। चलो दिखाई दी और का। हाँ, चलो। भैया, तनी नहीं तो दिखाई दी। हाँ, जाओ दिखाई के आओ। चलो। दिखाओ, चले चल। चलो, तुम्हें दिखाई दी। चलो, चलो, चलो। इधर ही माल देख लियो, दो जने चेक कर लियो, चेक कर लियो। हाँ, चेक कर लियो। ई का भाव है? ई 8000 मा है। ए, ई ईंटा नहीं थी। अरे हथवा में लइके देखो, हथवा में ऐसे लड़ाई लड़ाई के देखो। हाँ, नहीं ठीक है। देख लियो, वाह देखो। या चुरिया से बोलते खन खन। नहीं ठीक है। नहीं ठीक है? तो चलो आगे माल देखो, या माल देखो या, ये भी आज दुकान है वहाँ से देख लियो। यहाँ ईंटा क्या है? या यहाँ देख ले लियो। दिखाओ तो इनका दिखाओ। हाँ। या अरे, बरकत है। चुरिया से बोलत है खन खन। अरे, ई का बताओ, ई कई रुपया में दिया था? ई 8000 में है। नहीं, ठीक है। ई अउगला है, सब लाग है इसमें तक। और नीक ईंटा बताओ। और नीक ईंटा आगवा बढ़ाओ। अगवा? हाँ। या लाग है, ओकर एक नंबर के दिन। देखो सही से। अरे, का देखी, एक कनिया खाओ, एक नंबर अउगल है। ले, देख लियो। अरे, या। नहीं, ठीक है। या, देखो। या। कहाँ ठीक है ईंटा? चलो, तुम्हें एक नंबर अउगल दिखाई थे, एक नंबर के। अच्छा। हाँ, एक नंबर ईंटा दिखाई थे तुम्हें अउगल। आओ, या यहाँ आओ, आओ। ऐसे आओ, ऐसे। या देखो। हाँ? या देखो, एक नंबर के अउगल लगा है एमा। अरे, एक नंबर का है? हाँ, एक नंबर के अउगल, ई अउगल आए लगा। अरे, पीला ईंटा है। तोरे आँखी से देखात नाहीं है, ई एक नंबर अउगल आए लाग है। अरे, पीला ईंटा है। पीला? और का? ई पीला खरीदे। ई हुआ अउगल एक नंबर। तनी लड़ाई के दिखाओ इनका। देख, देख। अच्छा। हाँ। देखो, देखो। बुढ़वा कहे लड़ा साथे। अरे, पीला ईंटा है, अरे, अब हम जान गए तू कौन मेरी ईंटा लेबे हो। तू ईंटा ऊंटा लाई ना पे हो। हाँ? अब निकल लियो सीधे हियाँ से। पीला ईंटा के बतावत हो कि अउगल ईंटा है? अरे, एक नंबर के अउगल आए बुढ़ऊ, तू का देखात नाहीं है? अरे, एक नंबर की ईंटा है, पीला ईंटा है। अब तू ईंटा ऊंटा लाई ना पे, चलो निकलो ठीक से, चलो भाग। ये ऐसी की तैसी में यहाँ ईंटा ले आया है ये। जाओ कहो चार बोझ पार्टी बटोर लियो जाए और मरहा छाई, वहीं में रहो, चलो। अरे दोबारा आई थी, यही में रहो यार। ये भट्ठा पे ईंटा। भट्ठा पे ईंटा नहीं, देखे नहीं, कतरा लगा है माल हियाँ। हाँ, हाँ। माल एक नंबर ना विकास हुआ, तो ये देखो सब तमाम कहीं गाड़ी सब लोड में हो जात है। हाँ, गाड़ी फाड़ के। हाँ, ये लोड हो जात, चलो। निकल लियो यहाँ से आप चुप पर। हाँ। हाँ मुंशी जी, अरे ईंटा दिखा दिया उन लोगों को? हाँ भैया, ईंटा तो दिखाए दीन, ना जानी कहाँ से आएगी ये सब लिच्चड़ आदमी, एक ईंटा नहीं खरीदिन और पूरा बकाए का आंधर कइ दीन। हाँ। कहत हैं, "और बढ़िया दिखाओ, हाँ। और बढ़िया दिखाओ।" हाँ। अरे तो जौन अपने भट्ठवा मलवा है, तौने तो दिखाए मिली। हाँ, हाँ। है कि कहूँ बनवावा जी। तो डांट के भगाइ दी हमका, चले जाओ हियाँ से। ईंटा ले पइहो तू? मुंशी जी, वैसे आपने जो है उसको डांट के भगा दिया, ये गलत किया। तो जो ग्राहक है वो ग्राहक हमारा भगवान के रूप में है। अरे हाँ भैया, भगवान के रूप में तो भैया है ग्राहक, मगर अब ऐसो ग्राहक न होए चाहिए कि आ जाए तुम्हें बिल्कुल बकाए का आंधर कइ दिए, पागल बनाए दिए। अरे ठीक है, उसको प्यार से समझा देना चाहिए, प्यार से वो चला जाता, आपने डांट के भगा दिया है। अरे अब का करी भैया? चलो कोई बात नहीं, गलती हो गई, दोबारा ऐसी गलती मत करना। हाँ भैया, ऐसा ये में ना होई अब। नहीं तो हमारा तो यहाँ भट्ठा बैठ जाएगा पूरा।